का हो, का हाल चाल है? अरे यार, तू तो यार मोटा चला आवत है भाई। अब काहे न मोटा, अब हमार मेहरारू हमका खवावत है। अच्छा, अच्छा। अब भाई, मतलब अच्छी सेवा होती है। अच्छी सेवा होत है। बड़ा होता है कर। और का? चला ठीक है भाई। अच्छा ही कहा, हम कहें ओटवा, ओटवा हमार देखा परधनिया मक्ती ओटवा हमार। बा ओटवा तो नहीं, लक्ष्मी हमरे जाने। यानी कहा मेहरारू लक्ष्मी है? हाँ, हाँ। तोहरे मेहरारू लक्ष्मी है? हाँ। बहुत सेवा करती। हाँ। तुम्हें खवावत है। बिल्कुल। चलो ठीक है भाई, ठीक है। तोहरे लक्ष्मी से बात करबे। ठीक है। हाँ, ठीक है भैया, ठीक है। रुको जरा, सबर करो। अब चल तो एक गाँव प्रचार के किया, थक गए। दिन के दिन प्रचार करते ही गाँव में। अब भाई फिर निकलते ही, सबका जौन प्रचार करब, जेका जौन आवश्यकता हो पूरी कर, प्रधानी के अबकी हम जीत के दिखाउब, जीत के प्रधानी दिखाउब। ए, ए, का भा हो, का भा? हम भाई अपने जिंदगी से परेशान होइ गए। भा का, कुछ बतइबे का? अरे यार, हमार मेहरारू हमका बल भाई गिरा के मारे, हम जात ही लाइन में कट जात। तोहार मेहरारू, तोहार? हाँ यार, का दूसरे का? वाह भैया वाह, वही जो लक्ष्मी रही वही। और का यार, परेशान होइ गए ना, हम एकदम अत होइ गए। अच्छा, ऐसा करा, नहीं, हम कतई ले जा भैया, रेलवे लाइन आता है, हमारे कटे के बाद हमारे जुर्मानो भरे पड़े, या काम करा, जिंदगी ना खत्म करा। चला, हम समझा दी। नहीं भाई, हम जाते हैं। चला, हम समझा दिया। आओ, समझा दी तोहरी मेहरारू का। हाँ। अभी मजा आएगा ना। चला यार, समझा दी। प्रधानी लड़ते ही हमारा फर्ज बनत है कि गाँव में कौनो गड़बड़ ना हुए पावे, समझा दी। ए, का भैया? का करे कि इनका तू मार मार भगावत या घर से, का बात यह है? का करी? इतना टहल करत ही। ए भगत बाबू बैठा है, घूमत है। अच्छा। हाँ। अगर ऐसे तू झगड़ा करबू तो पक्का जान लिया। हाँ। जहाँ हम प्रधानी जीतिन, हाँ। तहाँ इनका हम दूसरा मेहरारू ला दे, तहाँ घर छोड़ दे, ये घर से निकल जाबो तू। भागा भाई, तू यही मारे समझावे लाया है।